आ, पिरात रहा के मारे बोलाए, और का तोहका शौक लागे, आ हमार पेट देखा तू। का होत बा रे? का बाबू? का होत भाई? दाल बीनत ही। दाल बीन जात बा? हाँ। आटो ओटो बा? आटा? आटा नाई बाटे। कहाँ तोरे अम्मा? वही घर में उठ रही है, ये पेट फूला है। तू मार के अपन काम कर, ओका कुछ कहे जरूर नाई न तोका। अपने काम से काम करे के बा। हमें रोबा आदमी समझा, तुम्हारे बैठे रहा, नहीं भाई नहीं घरे, बताई साहब। अरे बाटे रे घरा में, देख हियाँ आज हमका रोबार भाई। के या तोहका रोबात बाटे आए? के रोबात रहा? या पूछे ही जे बैठ गई। काम सोझे करे ना, चढ़ के मस्कम नसिया कर कर आ जाए तोहार, अबे हमका जनतू ना है तू। हम ही रोबाते, का करबू तू? का करबू? का करबू तू? और का? अरे हमार हाल देखते यहू रोबाइन, का करबू? तो लासन बटबे नहीं के बुढ़ाई दे हो, ये लड़की तो होत बा। बुढ़ाई दे? और का? तोका हम रोकत रहे हैं, तू लेकिन ओलियार रहत हू चश्मा लगाई के। के समझावे तोहका? अरे ए पतोहिया बहुत पिरात बा रे। तो का करी यहाँ पिरात बा? अरे। अरे पकड़ एक बैठा रखता हूँ। हम ना बैठा, तो बैठा बा, चला। ओ लड़की, ओ लड़की। का बा, पिरात बा का? अरे थाम रे, लागत अरे बुला, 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 जल्दी एम्बुलेंस बुलाओ तो। सही से बुला दे। हाँ, बुलाओ, जल्दी से बुलाओ। अरे पतोहिया फोन कर दे। एक, दो, तीन। हाँ, हाँ, जल्दी फोन कर। एम्बुलेंस वाले। अरे राम। हाँ, हल्दी आवा, हल्दी आवा, बहुत जरूरी बा। बुला, जल्दी फोन लगा, बुला, बुला, बुला। आवत है ना, आवत, आवत है। हाँ, हाँ, हाँ। अरे, आवत है। हाँ, हाँ, उठाओ, एक और ये से। आय? अरे, उठाओ जल्दी, उठाओ। उठाओ जल्दी। बहुत कमजोर है ये तो। अरे, कमजोर। अरे, पिरात बा पतोहिया। अरे, पिरात ना, जब होत ना जानू, बताओ के पिरात बा तोहरे। तू का जानबू, एकर सवाद है पतोहा। हमरे का हो, बताओ कि हमरे होबरे, हम का जानब? चला बहरे, चला, एम्बुलेंस आवा रे, चला। अरे पकड़ बे इनका। हम पेटवा करवल ढोत बा, पेटवा तरम जात बरे। एक और कहाँ जाए? अरे, अरे बुढ़ऊ बैठे रहबा, थाम हा पेटवा हमार। तहार लड़कियो भागत बा। अरे भागत नाइन, मारे फाइटो फाइट ये मारे रे। क्यों रे? अरे बुढ़ऊ, दहिजरू क नाती, तो कक्का बताए रे, मारे रे। बस बात हाँ, मैं कितना। अब का भा, अब बताओ दिया। एम्बुलेंस हवा बोला है रे पतोहिया। आज बा। अब दवा बलाए बाटी। बैठा खटियो पर अच्छे। अरे मरे। ए बुढ़ऊ फेंक दे तहाँ सो जाए। अरे, थामा ना यही खटियो पर भोज जाए, जान लेबे। का भा? सासिया ले पावत है, पतोहिया कहानी कैसे रे? ए बुढ़ऊ। वो एम्बुलेंस। तोहार हम कौन कौन गाड़ी देई? होई वाला बा, बताओ। अरे बैठा ले। आगी, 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 चुप रहो आप। आगी। आगी बे आया। रे, चे एम्बुलेंस वाले को बोला भैया। ए, है, आगी, देखा पहले। है, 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 आगी, हाँ, आगी। आई, आई गया एम्बुलेंस वाले पतोहिया। आगी, देखा या। मुड़वा जिन खोल, लाज लागत ब्या। अरे बैठो बे, यहीं कह दई हैं वो। कह दई हैं? अरे जौन होत है, बैठावा जल्दी लेके। थाम पतोहिया थाम। थाम यही। हाँ, कह दे, हंडिलवा घुमाई ले, बढ़िया। घुमाओ हो। अरे घुमावा अरे तनी तो बैठो बे, मरे बैठो। राम हो। बुढ़ऊ हो। उठाऊ तैं टगर के पकड़ के है। अरे मरे राम। कैसे बैठबू ए पे? अरे, रात के चौखट में धरी ही बस ना। बैठाओ पतोहिया। अरे, ठेलवा पहुंच जाए, यस बैठाओ। चला हो, मेरे वाले चल बे। ए, पतोहा, रच लगाए रहा चौखटवा लगा हथवा। पकड़े ही, थामे ही, चला जिन। चढ़ ले पेटे में भी होई जा। हे पतोहिया लागत है धीमात बका। रोक दे एम्बुलेंस पर, रोकाई दे। रोका हो। रोकाई दे, रोकाई दे। धीमात बा। आराम होई के भैया लागत है। जवान मर जे है, तोहार सबके ना पोरा की ना आराम हो। हाँ भाई, पचवाई चल तो बा, राहत होई के उठाओ अब। सही हो गया? हाँ, दर्द ये कम होई गई। फालतू में परेशान किया तुझे। चली। हाँ, चला उठावा हम बाबू, हाँ। पकड़बे अरे का लखत है? पकड़े तो यही है। एरिया हो गया। आराम होइ गया अब। हाँ? आराम होइ गया। अरे राम। ए बूढ़ा, उठउता काहे ना? उठावा तही। अब तो आराम होइ गया बाटे। चला, चला। कौन है अरे बोलत पिछवा? हमका बतावा, है? हमका कहाँ बोलाए रहत गया? तू नर्स तो हो ना? अरे हम एम्बुलेंस वाले ही, पैसा दे के परे। अब आराम हो, कौन पैसा? अरे चला छोड़ा उनका, चला तू। अरे नहीं। छोड़ा पहले। इनका कौन पैसा भाई? वही वाला बग नहीं, अबे कई महीने बाद। पचवा यहाँ ही। अरे दादा रे। पचवा यहाँ है? ये जानता है का 10वाँ लाख में का आई है भाई? तो पचवा में के बोलावत है एम्बुलेंस? आ, पिरात रहा एक मारा बोलाए और का तोहका शौक लागे, आ, हमार पेट देखा तू। हमका कौनो शौक ना तोहार पेट देखे, ठीक है, लेकिन बार बार फोन के एम्बुलेंस वाले के परेशान ना किया जा। हम तोहका कुछ न करब, दहिजरू के नाती, हम इनका दोष देबे चश्माहू के। अरे फोनवा लगाए तो रहे हम ही। ये तो हम मन से दूंगा। ये हमार परानी यहन का करबे? बहुत एकदम बुढ़ाए में जवानी भकभकान रही का तोहार? अरे अब तोहका अब फिर बोलाउब ना फिर। जा, एक दाएं और एक, जा, जा, जा। हे भैया, इनका रोकित है, लेकिन इनकर जवानी चरचरान रहा है। तू चला जा, दहिजरू के नाती ना जावन, एड़ी मारम ना, बेहोश हो गया। चल ले गो। क्या बुढ़ऊ ले चली माई। लेकिन अगली बार सोच समझ के बोलाया। चला ठीक बा। जाता तू बड़का ही है।